भैया है भैया। और अभी हकला उठाई ले। रख दी, कहूँ दे बेच वच दी, कुछ रुपया फायदा बा। बड़ा वजन है तो। लो झिनकन का बुलाई लेई। हाँ भैया। आओ चलो, लकड़ी काटा है, ओका उठवाई दियो। कहाँ काटे? वाह, दिखाई। जौन कहो ना आज सुबेरवा की काट। हाँ, हाँ, तो आज ऑटो आवे गए वहाँ नहीं। तो ऑटो नहीं आवा। हाँ। तो दुकनिया नहीं खोले रहा, तो सोचन की लाओ, यही सब साफ सफाई कर ना, तो बहुत अच्छा काम किया है। तो मैं तो उठवाई ले चलो। दो जना हो गई। आओ देखी। हाँ। जाओ इसी। चलो, उठवावा जाए, यहाँ सब। ठीक है। कुछ लेकर आवा जे खाए सब। पपड़ी अपड़ी खाओ। हाँ। उठाओ। लागत ही ना उठी। तो जाओ, उन्हें बुला लो। बुलाई ले। हाँ, जाओ, हाँ, हाँ, बुला लो, जाओ। जाई हो बुलाई लई, तब उठी। खुआई दी, हाँ। मंगरा भैया, मंगरा भैया। हाँ। आज दुकनिया नहीं खोल्यो? अरे, आज जाने होना है, हाँ। हाँ। वो टाले के छुट्टी रहा, जैसे गए खोले, तैसे वो पुलिस वाले आए, कहीं बंद करो, आ जाए सब। और का, बंद क्या, ठेला खड़ा कर देंगे यार। तो तुम्हें लकड़ी काट रखवाई दो। कहाँ? वो ये है। चलो, उठवा दे, तोहरे काम कर दे, कोनो, कम से कम आवाज हमारे बंद हो जाए। किधर? ये ऐसे तो। किधर? हाँ। ये? ये ऐसे है। अरे यार, कहाँ कटवा दी? झिनकन किया। झिनकन किया? हाँ। क्या, का बुलाए लाए भैया? तो 7 रुपया जहका आए, काटे में है, तेहन का जाना बुलाए लाए हैं का? कहाँ? कहाँ है? यही न हुआ। या यहाँ है? यही कटवा। तो हमारा लकड़िया। हैं? तो हमारा अलग के कटवाई थी? के कटवाई से हमारा तो आए। मने हम आपन आए काटे। ये तो हमार लकड़िया है। ई के काटा है और के कटवावा? के कटवाई से हमार ही हुआ है। तोहार है। आपन से काटे। चलो अच्छा पकड़ो, बताइए। पकड़ो। अरे, ये उनके घरे लेके जाए। चलो, अब हम बताइए कैसे घरे लेके जाए। चलो। चलो। उठाओ। बताए दे सबे तो। उठाओ। चल, ये हमारे घरे लेके चल। तुम्हारे घरे? हाँ, ये बताओ, हाँ। इनके घरे रख दो, ठीक है? चल, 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 ये चल। अरे, ले चलो। चल, ले चलो। ये लकड़िया हमारा है, मामा दास। चलो, चुप हो। बस यहीं धरवा दो, यहीं धरवा। ये हमारा है। ले जाइए तुम लोग। चलो, भागो, भागो। काहे भागी बनाई? भागो काहे? मने ये हमारा। हम आपन काटे। अरे, काटे अरे। है इतना मेहनत से। भाग, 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 भाग। भाग नहीं अबे, परे लाग गए। भाग। भागा तो नहीं। हाथ ना लगाओ, काट डारो, ओके बाद में बता दो। रात का हाथ लगाओ, हाँ, ले चलो। हाथ लगाओ तो बताइए। उठाओ। नहीं, चलो, देखो नहीं। उठाओ। हटाओ, हटाओ। अब उठा लो तो जानी, उठा लो तो जानी। वो तो भड़ा, भड़ा। खसको, खसको। खसको। ये हमार लकड़ी हुआ, मैं लेके जाता। वहाँ पर लकड़ी बैठा। मने सहतुतिया हम आपन और काटन हम। काहे, काहे? ठेकवा लेके तो हम आन हमार हो। तो ठेकवा के लेके आओ तो ले जी हो तू अपने खिया। बिल्कुल ले जाब। ये कौन बात है? तो काहे कटवा नहीं होगा? अपने बगल लागो है तो हम अपन कटवाए नहीं। ये सब कुछ ना होगा, अब हम FIR करबे। हरा पेड़ काहे काटे? जाओ, चलो। मुँह चलो, जाओ। ना तनको आज ले लिहो या तनको। मैं लगा तू इनका मरवाई देबे हो का? पीछे रे ना तो डराए हो ना तनको। ना है तनको ना पीछे हटे है। अरे तो हाथ ना लागे। अपन साथ रुपया लेके जाए देबे इन्हें। तो हाथ ना लागे देबे। हाथ काहे ना लगावे, मने काटे ना इतना मेहनत किया हम निकल ली, इनका दिन का झगड़ा कराई। हमार लकड़िया काट दी। डरायो ना तनको आदमी। ले ना जाओ। हाँ। हम ले जाओ। पकड़ो ना तो आदमी। ले ना जाओ। डरायो ना, तुम काटे हो, डरायो ना तनको आदमी, चाहे जो नहीं। अरे, ए, बुला रे, लाठी लेके आओ। कहता बुलावा? हाथ न लगाओ। कहता बुलावा? रात का है, पर हाथ लगाओ तो काटे हैं। तू हाथ न लगाओ। बुलाओ, चाहे यहाँ का ले नहीं जाओ। हाँ, तू इधर खसकाओ या हाँ, पहले। ये हमारा पालन आवे हाँ, ले नहीं जाए। हाँ, हाँ, हाँ। ऊपर हाथ हम उठाइए। अबे हमार तो रोजी मार। तो मार ना हो जाए, तू ले लो पहले डंडा। ई डंडा कौन हाथ के काम में आई? ई टूट गई वैसे यार। कौन? हाथ ना लगा। जो पकड़ो हाथ, लेके ना जाए। कइ दे। जो पकड़ो तो डरात हो। आ लइके ना जाई। सब भाई दे, ये सब ना काम में आई। ले ना जाए थे, आ गया। आज काटे हो। हाँ, इतना मेहनत किहन है। मने हम आपन सहतुतिया काटे हैं, तब तू काहे के बीच में आए गए? मनिहो ना। हमरे लकड़िया काट लिहो और हमहिन के हाथ नहीं लगावे देती हो। सुनो, तू का काटे के बाद लइके ना जाए दी। लइके तो ना जाए देबे, चाहे जौन है। हाँ। तो जाओ, दू जने जाओ, हम जाए थे पुलिस के, है ना? अब एरा कुलिहो लेके जाओ, तू हमरे घरे धइके आई हो। जाए थे पुलिस का बुलावे जात हो? हाँ, बिल्कुल। अब का था अपने बल पर जीता? लागत है मामला ज्यादा वस होई। का हो गया? हम लागत है मामला ज्यादा होई, तो बुला लो, आधा आधा ले ली। हाँ, हाँ, हम नाहीं काटा भैया, पुलिस आई तो तुम मारा जाबो। हाँ, तो काहे तुहूँ तो कटवाए हो सथवा? हम कहाँ कटाए? हम बता देबे जो बुला ले कहीं है तो। हाँ, जाओ। हाँ। सुना, हम पुलिस आई तो तुम जेल जाबो, हम नाहीं जानी। तुम काहे तुहूँ कटाए हो तो कौन नचबे खाए सकवा? हम तो गए हुए बुलावे। हाँ। तो उनका जाओ बुलाए लो, आवे कह दो मामला सॉल्व कर ले, ही आपन आधा जौन देखो, जौन ले ले। तो चलो बुला लीन जाए, बुला लीन जाए। बुला लो। जाए बुला लीन ना तो हाँ, बुला लो। और दो लाठी तो देख बजी। हाँ, तो काहे हमें लागी दो लाठी तो कहूँ देवाई बा हम, सथो कटाए हो। तो बुलाए रहे। हाँ, तो जाओ बुलाए लो। और सुने रहे, हमें ना फंसाए हो। हाँ, ना तो दो लाठी पड़ी जाते हैं। हाँ, जाओ जल्दी बुलाए लेके आओ। अब भैया, पुलिस लेके ना जाओ। भैया। का हो गया? आधा दे, हैं? चलो, चलो, तब तो ले लेबे हम। आधा तो ले लेबे। पर दो लाठी पड़ते तोहरा हो। हमका काहे दो लाठी दे हैं? तब का कहो है? सुनो, बताइए। जल्दी बताओ। मान लो काट लिहन है, हम तो बहुत पुरान दिमाग के हैं। कौनो बात नेता मंत्री तक पहुँचा है। सुनो, आधा तो ले लो। आधा वाधा नहीं, पूरा ले अब। नहीं तो आधा ले लो, अब अतिक मेहनत किहन, दो जने मिलकर काटे तो ठीक है, आधा तू काट के हमरे घरे पहुँचा दियो। गोटी गोटी काट के आधा हमरे घरे पहुँचा दो। आज के बाद आधा हम लेबे। तब वहाँ तो ये अब दू जने समझो, आधा हमरे घरे पहुँचे के चाहिए, बस हम जाइत है। आधा लेबे, जान लिहो। तो आधा तू लेहो, तो आधा उनका बना ले। बात खत्म, आधा हम अपने घरे ले जाबे, आधा और हम? तो हम का जानी थी? तो उन्हें बुलाओ, का 1/3 कर दिए। 1/3 में आधा चाहिए, का बताई दिया है। तब आधा कैसे मिली हम? हाँ, तो हम जाबे थाना पर। तो आधा बची तो हम कहाँ चले जाए? हम जाइत हम, हम थाना पर। ना है तो आधा बची तो आधा। सुनो, आधा या तो हम ले ली और आधा वही ले ली। और बताई थे तू आऊ का ले लो, ही आऊ। का ले ली? आऊ। ये तो जरिया ले ली। और अगर अत्तो पर ना मनबो तब हम जाइत थाना पर। ना तो यह का हम का कर लेते हैं? ले खोल लियो, ज्यादा कहानी न तो, ना तो हम जाइत हम थाना पर। आधा हमें चाहिए हम। देखो भैया, दो जने मिलकर हमें बझाओ ना, या इतना मेहनत के हैं, 2 घंटा लाग है काटे में है, और आधा तू ले ले हो, आधा मैं ले ले हैं, तो हम यह का तो उनका का करे पड़वा, काट जो हमें पहले बताई दे चाहे कि उनका हुआ पड़वा। तो मान लो गलती हो गई, नहीं जान पाए, तब ऐसे हुई कि आधा मैं ले ले, आधा तू, हम यह का खो दी। ना तो जान तो का करी, हम अब FIR कराई। और तो जो अब ई मेरा के जरिए ही हो ना, तो कब दो लाठी मिली। तो जाओ, कहो, जाओ, हम ले लेवे, हे अपन ले लेवा। तो का आधा ले लेबै, और तो का जर लिए हो तो लियो, और ना तो रुकबो तो हम जाइत हम पुलिस लगे, जाइत हम ओके आधा ले लियो। थाना वाना में ना जाओ भैया। हाँ, तो हम आधा लेबै, हम जाओ, आधा ले लियो, हम यही अपन खुदवा लेबै, हाँ, ठीक? हाँ। और खुदवाई जौन पैसा लागी तो हम दे दियो, हम काहे देबै पैसा? तो आधा आधा कर लिहो, आधा हम दे दो, आधा तू दे दिहो। आधा ना देबै हम, बस कल आधा एक लकड़ी लेबो, बस हम अपन कोनो और काम नहीं जानी खाली। जाओ, अच्छा ठीक है, ले लिहो बस। बस। ठीक है। जाई वहाँ बुलाई नहीं, बस हम आधा और आधा हुए और आधा हम।